अहो ए मालकिन, जेतना कमाए कमाए हम धरत हई, देखत हई तोहार बेटवा कुल पी जात बा, पी के सब उड़ाए दियत बा, कैसे का होए? माई, ए माई, माई, ए माई, यह देखा, आइगा सार पी के। माई, तैं हमार अच्छी वाली माई हो ना? बाबूजी, हमार बाबूजी। अरे हमरी माई हो, ई नशा में आपन पूरी जिंदगिया तबाह कइ लियत बा उ छिन्नी गाड़ा। अरे राम, अगर हम जानत ही होइत ना ई ऐसे निकल जाए, त जनमता एका मुआई देहे होइत। बाबू, ए हमार बाबूजी। बाबू बाबू करत हा ससुरऊ, तू हमार बेटवा हुआ, आय? हमार बेटवा हुआ तब तू इहे कुल करबा? काहे हमार नकिया कटाए लियत हा गौवा समाजवा मा? नहीं बाबूजी, हम आपका बेटा, मैं आपका बेटा। अरे मोरे राम हो, मनई सबेरे चाह नाश्ता दाना पानी करत बा, खात पियत बा, आ ये उछिन्नी गाड़ू सबेरे सबेरे ठेका पहुँच जात है। सबेरइन सबेरइन गा शिखरन पी के चला आए, अब दिन भर ऐसे माता रहे। खाता हा, कहूँ यहर गिरत बा, कहूँ वहर परत बा, आपन हाथा गोड़ टूटे के नाय डेरात बा। अरे राम, हम काव करी एके? मारे बा एकदम भूज नावत बा हमरे दूनो परानी का। का जानी कौने घड़ी हम एका जनम दई दिहन, मारिस एकदम हमरे सबके जिंदगी बिरथा कई दिहिस। अरे भैया, कहिया तू सुधरबा? ऐसे तू रहबा? काहे बर्बाद कई दियत हा अपन देहिया, अपन जिंदगिया? बाबू हो, ए बाबू, बाबू, हमका पैसा दिया, हम दारू पीबे। अब्बे दी थी सरऊ तुहका पैसा, अब्बे दी थी तुहे दारू पिए के पैसा, अबहीं पी के आया कम बा। अरे बाबूजी, इतना पैसा जमा करे है, इतना बड़ा घर बनवाए है, केकरी ताई? हमरी ताई ना। लावा दिया बाबू, लावा 500 रुपया दिया, हम ठेकी पे जाबे दारू पिए बाबू, हमें पैसा दिया, हम दारू पीऊंगा। ए मना कहत बा, उठाई ली सोटवा, आ ले सोटा, ले सोटा, धई के एका काटी डराई। अरे मोरे राम, ई का जानी कौने संगति मा जाई के बिगड़ी गा, कवन दहिजरा का पूत भगवती का लूटा, उछिन्नी गाड़ा बर्बाद कई दिहिस एका। ए माई, पैसवा दे दे, पैसा दे दे माई, मैं पीऊंगा दारू। चला जाया हैया काटू, या तबीयत खराब बाटे, दवाई लिए ताई पैसा ही नाई ना, इनका दारू पिए ताई पैसा दी। हम दारू पिएगा बाबूजी, बाबूजी पैसा दिया, दारू पीऊंगा। हटिन जा ना, अब्बे दुई चार हाथ लगाई दी अब तोहरे। पैसा दे दी इनका, खेत बारी बेच के तुहे पैसा दी हम? माई तै दे दे। खई चले जा ना, अब्बे तही का मारा। ए बाबू दे दिया। अरे काहे हमार दिमागवा खराब करत है कि लठिया उठाई? माई दे दे, दे दे पैसवा, दारू पीबे, दे दे माई। हाँ, थई चले जाए, उठिन्नी गाड़ू ना, अब्बे तुहका काटई लागब, हाँ। बुढ़ाई दाई हमार मरे यहाँ सांसत किए है या जवन। कही जाता या सना मनबी। चल सारे त नाली कीड़ा हो, नालिन मत रहबी। चल तहिका बहाय आई वही वारी। ए, जा बहाय दिया, बहाय आवा मेरे ढकेल आवा। उछिन्नी गाड़ा वही दिया गए। मारे भाई एकदम मती के है बा। बहुत जोर गंधात भाई। हरे राम हो। चल सारे, चल, चल। भाग, भाग। जा हियाँ से भाग, भाग, जा वही वारी कहूँ रियांगू, जा। बाबूजी, बाबू, हमका ना भगावा, बाबू। मार दी अब सारे, अब्बे दुई चबरा मुँह भाई माठी खाबा। हाँ, कि तब चले जाया। सारे जा, जा वही वारी पे है, जा वही वारी बैठ। कहो मालकिन, ई बतावा, अबहीं त अपने दोनों जने जिंदा हई, खेती बारी घर दुआर संभारे हई, देखत भालत हई, और बिहान क अपने दोनों जने न रहि जावा जाए, तब तक ई सार घर दुआर खेती बारी कुल बेच बाच के पी डराए। अरे चुप रहा बुढ़ऊ, पतुअहू के देही पे एक्कौ गहना नाई बचा बा, सारा गहना वकई मांगी मांगी कुली लई जाए के बेच बेच पी डराइस। बेचारी वैसे छुच्छै कान, छुच्छै गटई, छुच्छै नकुना, वैसे डोलती ब्याय। हाँ, काव कही मालकिन, पतोहिया कुल गहना वो बेच के पी गा? हाँ मालिक पी गा, सब बेच के पी गा। भगवान हम काव करी, ये सब नालायक औलाद से भले हमरे औलादा ही ना हुअत। हम काव बताई, सब गहनवा गुरियवा, बर्तनवा सरतनवा जौनै पावत कुल बेच के पी जात बाय। हम काव करी रमवा। अरे मरिउ नाई जात बा उछिन्नी गाड़ा, मरि जाए, मरि जात संतोख होई जात। भले ही वैसे रहत बेचारी, लेकिन कम से कम ई कचहिनिया त न रहती। अहो हे बूढ़ा, कौनो ऐसा उपाय लगाऊ तू, जौने से ऐसे पीछा छूटत। अच्छा ठीक बा बुढ़ऊ, जब पूछते है तो बतावत हई। एक काम करा, छोटकी बिटिया के बलाई लिया, अब ओका नेवासा दइ दिया यहीं। कहो बूढ़ा, ई तू काव कहती हा? तोहार दिमाग सही बा कि नाय? बेटवा के रहते हम बिटिया के चली नेवासा दइ दी? बिहान का टोला पड़ुआ से गांव देश का मनई, नात रिश्तेदार सब काव कहिहैं? कहिहैं, "अरे हो, बेटउआ के रहते बिटियवा के नेवासा दइ दिहिन।" टोला पड़ुआ से गांव देश और नाते रिश्तेदार के टेंशन तुहे बहुत बा बुढ़ऊ। नाय सोचत हा कि जब घर दुआर खेती बारी कुल बिकाई जाए, अब अपने दोनों जने सेवा पाती करे के ताई केहू ना रह जाए, तब का होए? एका नाय सोचत हया। हाँ बूढ़ा, बतिया तो तू सहिए कहती है। आखिर बलाए लेबा बिटियावा का, ओकरे लड़िका बच्चा रहिहैं, यहू के लड़िका बच्चा रहिहैं, कम से कम रहिहैं, संभरिहैं तो। बात तो सही कहती है मालकिन, यइसे एक चाल सहूर रहे तो ई सार एकदम बेच बाच के कुल पी खाई जाए। अब अगर बिटियावा के दइ दिया तो जान लिया बचा रहे, और अपने दोनों जने के बुढ़ापा जान लिया अच्छे से पार होइ जाए। हाँ बुढ़ऊ, नाई तो जानत है अपने दोनों जने किडनी उडनी बेच के पी डराए। बहुत सही कहती है मालकिन, और तुरंत बिटिया के फोन कइके बलुआवा। हाँ ठीक बा, हम बलावत है बिटिया का तुरंतै। अच्छा बैठा मालकिन, जाई हम सुखवा से मोबाइलिया मांग लाई। उपाय मार के बैठा बुढ़ऊ, मोबाइल हम खरीदे हई। पेंशनी के पैसा पाए रहन, गएन दन्न से मोबाइल खरीदन 12,000 के। हाँ मालकिन, लगावा बिटिया के लगे फोन, ओका बलाई लिया, और जौन करे के होए यही लगे कई डरावा जाए। अच्छा हे बुढ़ऊ, हम बतलात हई बिटियावा से, जाता तुम तिच्ची गइया कोयरवा वोयरवा छोड़ दिया त्या। ठीक बा, फिर तू बतियाई लिया अच्छे से, और हम जाई कोयरवा डाय आई। जाई कहूँ आड़े में बतलाई अपने बिटिया से, नाई आजकल तो देवाली के कान हुआ थे, कहूँ अटीदार पटीदार में केहू सुन लेहिन तो आग लगाए वाले कम नाय है। हेलो, हाँ बिटिया, बिरजू के माई के और बिरजू के दादा के नियत हमका सही नाई देखात बिया। गुपचुपवा वाली बात कहीं करत है दोनों जने, का जनी का फुसुर फुसुर बतलात रहे। कौनो खास बात जरूर बा, तब चुप्पी चुप्पा काम हुअत बा। सोचत तो रहन सुन लेबे का बतलात हइन का ना, लेकिन बुढ़ंची चली गई कोने में। अब हमें इनके सबके ऊपर निगरानी रखे के पड़े, काव करत है काव नाय। हमका लागत दाल में कुछ काले बाय। कहो मालकिन, बतायु ना कि सासू जी और ससुर जी के थुकताई बलाए हैं, बस एकदम हड़बड़ हड़बड़ घिर्राए लेहे चली जाती है। अरे इमरजेंसी में बलाए हैं माई बाबू हमार, यही मारा तो हम कुछ मीठा उठा लिए ना तुमका कहन, और ना हम बैगे वैग लिहन। अरे मालकिन, तब बिस्कुटवा उस्कुटवा लाई लेहे हुआ तू, अबे चार ठो लड़िका बच्चा हैं, काव दियबू? चलता, माई दादा हमार बिस्कुट ना खइहैं, और केसे हमें कौन मतलब है बाय? ए मालकिनिया, हमका लागत बा तुअर भयवा दारूहा शराबिहा बा, और तुअर दादा हमका गोहूँ वहूँ भरे के ताई बलावत हैं सीटे उचे के ताई। आ चुप रहते हैं, तू तो और दिमाग लगावत है। अबई हमार दादा उतना मजबूत है, अबई खेत वेत तो सींच लिया थे, का करे तुहे बलाई है खेत सींचे का? तब केथुक ताई बलाए हैं रे मालकिनिया तुअर माई बाबू? अरे चलते ना, अब पता चले केथुक ताई बलाए हैं, नहीं तो। ओहो सासू अम्मा जी, एतनी भारी कवन इमरजेंसी पड़ गए, एकदम आनन फानन में तत्काल फोन कई के बलवाई लिहू। हम आपन सारा काम छोड़ के भागा चला आवत हई। ए दामाद जी, हम केथुक ताई बलाए हई, काव करे ताई बलाए हई, कोई हम तुहे बतावत हई विस्तार से। सुना दामाद जी, देखा हमार एक ठो बेटवा बाटे, और जनते है कौनी मेर के बा भैया, दारू पी के एकदम दिमाग खराब के है। अरे बहिनी, तोहरे भौजी के सारा गहना बेच के पी गवा। जेतना वकई गहना गुरिया रहा बहिनी, कुली लइके जाए के बेच के तार भयवा दारू पी लिहिस। हियाँ तक बहिनी हमरे बक्सा में हाथ लगाई दियत रहा। उ तउ कहा हम देख लिहन, नाय हमरे हसुली हबियल जवन रही धरे रहन, गहना पुरान जोगै जोगै, उहो कुल बेच डारे हुअत। बचपना से खूब दुलार किहे रही हूँ, तब और का हुए? कहो सासू जी, हमरे सबका बलाए है सुधारे ताई का? अरे नाही दामाद जी, पहिले हमार बतिया सुना। आज आइ रहा दारू पी के, कहत रहा हमका पैसा दिया, पैसा ना देबा तो हम खेत बेच देबै। अरे तो सासू जी, हम ना लिखाए पाउब खेत उत तोहार, हमरे लगे उतना पैसा ना है ना कि तोहार खेत लिखाई ली। ये नाही दामाद जी, तू समझत नाय है, लिखावे के हम नाय कहत हई। हम तो ई सोचे हई कि हमार जितना खेत बारी, घर दुआर, जगह जमींदारी बा, कुल तोहरे दोनों जने के नाव कई दी। भाई, हमरे दीदी के नाव कर दी। अरे नाही बिटिया, बड़का के नाव ना करबे, खाली तोहरे नाव करबे। तू है बिटिया पढ़ी लिखी है, खूब अच्छे से अपन जगह जमींदारी जौन बा सब संभाल लेबू। अब सीधी सादी मनई है, वही कवन के नाव का हम लिखाई। सही कहत है माई, कुल हमरे नाव कई देबी भले रहे। और दीदी सीधी सादी है, वे कोर्ट कचहरी कहूँ दौरिन धूपी न पइहैं, फालतू में परेशान होइहैं। तब का बहिनी, तोहार दीदी सीधी सादी एकदम पगलिया ठीक बाटे, उ कोर्ट कचहरी संभारी ना पाए। हाँ सासू जी, मैं पागल ही, इनके नाव कुछ ना करियो, हमरे दोनों जने के नाव कइ दिया, हम सब पढ़ा लिखा है, सब संभारी लियबै। तो बहिनी, तोहरे दोनों परानी के नाव कइ दिया था ये अपन खेती बाड़ी, जगह जमींदारी, और अपन तू आए गए अपने बहिनियों के देखियो, अपने भाइयों के देखियो। हाँ, हाँ, माई, तैं चिंता ना कर, हम भाइयों के देख लियब, बहिनियों के देख लियब। हे बहिनी, तोहरे नाव कइ दियब त तू अच्छे से देखभाल करबू और जोगउबू। और नाहीं बहिनी, अगर ओकरे नाव होइ जाए त कुल बेची खाए। अरे सासू जी, आप बहुत अच्छा खबर सुनाइन, जान लिया हम बहुत खुश हई। अच्छा, तब्बे त कही बूढ़ा के दिमाग में कवन खिचड़ी पाकत बिया। बिटिया के नाव करे जाती है जर जमीन, बेटवा के रहते बिटिया के लिखाई जाती है। और सुना दामाद जी, कुल तोहरे दोनों जने के नाव लिख दिया था ये, और तोहरे दोनों जने के यहीं रहाई कब आए। अरे ठीक बा ससुर जी, कौनो दिक्कत ही नाहीं ना, हम यहीं रहब और तोहरे दोनों जने के सेवा करब। हाँ भैया, हमरे सबका और काव चाही? बुढ़ाई दाई खाली हमरे सबका तिनची देखभाल होइ जाए, दुई कवर खाए के मिली जाए, और कुछ नाहीं। आप दोनों जने के बहुत बढ़िया से सेवा होए, बस खाली एक काम करत जाए कि बड़कऊ के हिस्सा ना लगावत जाए बस। नाही, नाही दामाद जी, बस अब तोहरे दोनों जने के ना होए और केहू के ना। हमरे सबका कुछ नहीं चाही भैया, खाली यही चाही कि हमरे दोनों जने के बुढ़ापा अच्छे से पार होइ जाए। अरे ससुर जी, एकदम बुढ़ापा चकाचक पार होए। लेकिन सुना बिटिया, कुल तोहरे नाव लिखत तो हई, लेकिन जौन हमार बड़की बिटिया बा, वकै हर त्योहारे का घुघरी बतासा, खिचड़ी और अपन रुपया पैसा यथासंभव अपन दियत लियत रहियो। हे माई, तू चिंता ना करा, जतना तू घुघरी खिचड़ी दीग दीग न दियत रही होबू, वसे ज्यादा हमरे सब देबै। बेटवा तो दारू पी के बर्बाद है बाटे। बाकी बतावा, ये सयान के दोनों जने के दिमाग खराब बा कि बड़की बिटिया से ना पूछत हईन, बेटवा से ना पूछत हईन, अपने मन का ये सब अब छोटकी बिटिया के नाव लिखाई जात हईन। जात हई यही लागे इनकी छोटकी बिटिया के लागे फोन करब, अब फोन करके बताउब। हेलो, हाँ मोटका बहिनी। हाँ काकी, भले है, बड़े दिन पे याद किहे। अरे बहिनी, हम तो भले हई, लेकिन तोहरे घरे के हाल चाल बहुत खराब बा। काहे काकी, का भा? माई के तबीयत खराब बा हमरे? अरे नाही बहिनी, तबीयत नाही खराब बा तोहरे माई बाबू के, दिमागवै खराब होई गबाय। ई का कहत है काकी? हे बहिनी, तू बहुत जल्दी से जल्दी गाड़ी पकड़ा और झट से अपने नैहरे पहुँचा। तोहार माई बाबू जितनी खेती बाड़ी जर जमीन ब्याय, कुल तोहरे छोटकी बहिनिया के नाव लिखाई जात है। हाँ, ई का कहत है काकी? बहिनी, मौके पे हम तोहरे घर के पिछुआरे में खड़ी है। तोहार छोटकी बहिनिया आए बा, और उनका हस्बैंड आए है, और तोहरे माई दादा है, सब जने बैठ के मीटिंग बनावत है, और आजे लिखाई जाई है। तू बहुत जल्दी चली आवा बहिनी, नाहीं अनर्थ होइ जाए। करे काकी, हमार एक ठू भाई बाटे, ओकरे रहते हमार माई दादा बिटिया के नाव लिखाई जाता है, एकदम पगलाई गवा है। अरे बहिनी, आज तोहार भयवे लायकदार हुआ त काहे ऐसा होबे करत? हैया कटऊ दिन रात दारू में एकदम बुच्चा रहत है, ना कुछ टहली करे, ना काम करे, ना धंधा करे, ना खेती बाड़ी देखे। ऊपर से जितना पैसा कौड़ी रहत है, कुल बेचत खात है, वही कुल के मारा ये सब करते हैं तोहार माई दादा। अच्छा ठीक बा काकी, फोन धर, हम तुरंत आवत है। ठीक बा बहिनी, धरत है फोनवा, लेकिन अपने घर बताइउ ना कि हम फोन कहे रहन, नहीं तोहार माई बहुत झगड़ा करी है हमसे, झूठे गरियाई है। चल ठीक बा काकी, तू नाव का करे लेबै हम। अच्छा कहते हमें बताई दे, नहीं हमार माई दादा अब्बे गोड़ के बैठा रहे। बा बहिनी जल्दी आवा, हम फोनवा धरत हई। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, आह, अरे दैया रे, मोरी बहिनी, फोनवा धरते भर में तुरंत हम दौड़ते भागी चली आवत हई। जाई देखी काव करत है हमार माई दादा। अरे राम हो। अच्छा हे बिटिया, जब तोहरे नाव करे के बा, त का करे लेट लपेट करी? चला आजे लिखी दी। हाँ सासू जी, सही कहियो, शुभ काम में देरी नाय करे के चाही। माई रे, का करे हमरे नाव करबी? अब कहाँ हम कोर्ट कचहरी जाइन पाउब? दौड़ दौड़ चारी ओरी जाए के परे, कहूँ हे करे के बा, कहूँ साइन करे के बा, और कुछ हमें अउबो नाय करते नीक के। हम तो कहत है यनही के नाव कई दे, आ ये अपन दौड़ धूप के कुल कई लिया करी है काम। हाँ सासू जी, कोर्ट कचहरी मा, थाना मा सकता हमार बहुत पहचान बाटे। हमरे नाव कई दिया, हम सब अच्छे से संभाल लियब। हाँ बिटिया, सही कहती है। फिर दमादा जी के नाव लिख दी, अपन यही रही है तो दौड़ धूप के कुल कराई लई है। अच्छा तो फिर चला सासू अम्मा, नाई कचहरिया बंद होइ जाए। हाँ दमाद जी, चला चला, तोहरे नाव कुल आज लिख दी। हाँ बिटिया, दमाद जी के नाव लिख दी और दोनों जने अपन खूब अच्छे से हमार घर द्वार खेती बाड़ी कुल संभारा और बुढ़ाई बेरा हमरे दोनों जने के सेवा करा। बतावा बहिनी, ये महतारी बाप हुए हमार कि दुश्मन हुए दुश्मन? भगवान ये माई बाप साथ दुश्मन बना दिए। बतावा, एक ठू बेटवा बा, भले नालायक बा, लेकिन यस थोड़ो करे के रहा हमरे माई दादा का कि हमरे छोट बहिन के नाव कुल जमीन जायदाद कइ दिए। हाँ, आवत यहाँ दमाद के नाव कुल प्रॉपर्टी लिखि के। लिखा बूढ़ा लिखा, ना भोगिउ एक दिन त कहिउ। अरे मलकिन, अबहीं तोहार दीदी गई नाई का? टेंशन का ले है, अब तो सारी प्रॉपर्टी अपने दोनों जने के नाव होई गए, अब का कइ पइहैं? कइ लिहू माई, कइ लिहू अपने मन के, होई गए तोहरे जियरा म तसल्ली। हमरे भाई के जिंदगी बर्बाद कइ दिहू, अब संतुष्ट होई गयू। हमरे भाई के सारी प्रॉपर्टी तू अपने छोट बिटिया के नाव कइ दिहू माई, ई तू ठीक नाई केहे है। का ना ठीक केहे है, ये का ना ठीक केहे है? देखत है दिन का दिन दारू पी के एकदम बर्बाद होइ जात बा। सब मेहरारू गहना गुरिया तक बेच डराइस, ऐसे खेतो बारी घर दुआर बेच दियत तब भले होइ जात है। अब हमरे दोनों जने को इतना करतब बाटे, देह में ताकत रह जाती बा कि हम सब संभारी लेबे। अब अपने छोटकी बिटिया और छोटके दमाद के नाव कुल कइ दिहन, अब इन्हीं दोनों जने कुल संभारिहैं और हमार कुल देखभाल करिहैं, हमरे सबका बुढ़ापा पार करिहैं। अब हमें ना कौनो चीज की चिंता बा। त का रे माई, ई बताओ, ऊ बिटिया रही ही, हम बिटिया ना होई? काहे ना हमरे दोनों जने के नौवा लिखियो? हे बहिनी, तू पढ़े लिखे हइये ना है, अवे हइन पढ़ी लिखी हइन, उनके आदमी पढ़ा लिखा बा, अपन कोर्ट कचहरी में जौन कुछ गर्ज परे दौड़ धूप के अपन कई लेइहैं, तो का करे तोहरे नाव करी? वाह माई वाह, महतारी हुए तो तोहरे खान हुए। हाँ, जस तू करत यहाँ ना, खुदा एक दिन भोगबू। हाँ, हाँ, रहइ देत है, जब भोगब तब भोगब, तय का ना बलावे जा। कहो बाबू, माई पगलान रही, पगलान रही, का तू पगलाई गा रहे? ऊ बिटिया हुए, हम बिटिया ना हुई? पहली बात तो तोहरे सबका भाई के हमरे प्रॉपर्टी इनके नाव करइन के नाई रहा, और करबो किहा तो हमरे नाव किहे होते, काहे के नहीं के नाव कुल कई दिहा। कम से कम बहिनी आधा बचाए रहतिन, आधा हमरे नौवा करतिन, तब हम अपने भाई के नौवा कई दी, ट्रांसफर कई दी, कहियो सुधर जात तो। लेकिन हमार माई दादा ना एकदम अखियन पट्टी बांध लिहे हैं। का तोहरे अखिया के पनिया मरी गा रहा दादा? अरे बिटिया, जैसे अइहैं वैसे तू। भले हम इनके नाव जगह जमींदारी कई दे है, लेकिन बहिनी तोहार पूरा हक अधिकार बा। जब तोहार मन कहे तब तू आयु, जब मन कहे जवन लई जाए के मन कहे लई जायु, चाहे सीधा पानी लई जायु, जवन मर्जी तवन लई जायु। और तिउ तिउहारे रुपया पैसा कभो जरूरत परे, जवन तू कहबू तवन तुहका दियबै। अरे बस करा बाबू, जब तोहरे हाथे में कुछ रहे तबे तो दियबा। काहे ना रहे हमरे सबके हाथे कुछ? हमार छोटकी बिटिया, हमार छोटका दामाद बहुत अच्छा है, हमरे सबका बहुत ध्यान रखी है और सब चीज हमरे सबके हाथे में रहे। अच्छा ठीक बा माई, तो हम जात हई अपने घरे, भगवान हमका जिए खाए भर का देहे हैं, बाकी हमहू देखा बगवा चल के तोहार बिटियावा, तोहार दमदा तोहार केतनी सेवा करता है। हाँ, हाँ, जा दिया खिली। अरे हम अपने सास ससुर का एकदम अंगुरी बैठा के रखा पलक पे आँखी के, बतावत हई। अच्छा तो ठीक बा माई, अब हम चलत हई। तोहार घुघुरी खिचड़ी और सीधा पानी तुहे मुबारक होए, हमें नाई चाही। हाँ जा जा, ना लेबू तो नौजे ना लेबू, है नहीं तो। माई हो, दीदी आई रही भड़कावे, तू उनके भड़कावे में ना लागियो। हम तोहार इतनी सेवा करब, इतना तोहार देखभाल करब कि देखे वाले कहिए कि हाँ, बिटियावा सेवा किहे बा। और का सासू जी, ससुर जी, आप सबका कौनो चीज की हमरे सब परेशानी दिक्कत ना हुई दियब, आप सब चिंता ना करें। हाँ दामाद जी, हम खूब अच्छी तरीके से जानी थी, तू सब हमार अच्छे से देखभाल करबा, तबे ना अपन पूरी जमीनिया जायदादिया तोहरे प्रॉपर्टी सब तोहरे नाव कई दिहन। अच्छा हे मालकिन, इतनी अच्छी खुशखबरी बा, मिठाइया तो बनबे करत है खाए का, जा लड्डू वड्डू लावा, मुंह मीठा करावा सासू जी और ससुर जी के। ठीक बा, अब्बे तुरंत लइके आए। ससुर जी, आप हमका आपन दामाद नाय, बेटवा समझे, बेटवा। हे जीजा, जीजा जी, हम होई अपने बापू के बेटवा, तू ना हुआ। बाबूजी, ए बाबूजी, हम तोहार बेटा, हम तोहार बेटा। चले जाया ससुरऊ हमरे आँखी के सामने से। पहिले ई बतावा बाबूजी, हमार हिस्सा प्रॉपर्टी जमीन तू काहे जीजा के नाव लिखा? काहे ना लिख दी सारे, आय काहे ना लिख दी? तू ऐसे दारू पी के बहल्ला बा, चारी वारी परा रहबा दारू पी पी, तब काहे ना लिख दी? भले लिख दिहन सरऊ, अब जा दारू पी के यहाँ बाहर परा रहा। जीजा जी, ई सब तू अच्छा नाय करया। हे सारे हे, वनसे का बतलाथे? हमसे बात कर, हमसे। बाबूजी, ई सब बहुत गलत करे है। काहे हमार प्रॉपर्टी इनके नाव लिख्या? लिख तो दिहन सारे, काव तू करबा, हैं? काव कइ लेबा? कुछ तू ना कइ पउबा। तू बाप हुआ ना, तू बाप ना, हमार दुश्मन हुआ, दुश्मन। ऐसे तोहार गटई दबाई दिया, ऐसे मर जाबा। दबाई, दबाई। अरे दामाद जी, लखत का वहा? मार के भगौते ना सारे का। भगाइ दिया मार के। हे, भाग सारे, भाग, भाग, भाग लिया नहीं कब्बे काट डराउब पीछे पीछे। छोड़ दिया जीजा, कह दिया हम, छोड़ दिया जीजा। सरऊ हमरे ससुर जी के ऊपर हाथ उठाउबा? ससुर जी का गटई दबउबा, मुआइ दियब यही दाब के तुहका। भगाइ दिया दामाद जी, भगाइ दिया मार के। हैया कटाऊ, गटई दबावे आए हैं अपने बाप के। माई, इस तू ठीक नाई कियो। मारा दामाद जी, मारा, मारा, मार सारे का, मारा, मार के भगाइ दिया, खदेर दिया। जा सारे, आज से हमरे घर मा तो देखाई न पड़े। जा, जहाँ मन कहे तहाँ चला जा, दारू पी के बहि जा, बिलाई जा, मरि जा, जा। अरे राम रे, अरे बाबा रे, अरे मैया। भाग सारे, भाग, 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 भाग। चला जाया सरऊ, दोबारा देखाई न पड़े हियाँ। जा सरऊ, आज से तू हमरी ताई मरि गया। रोवा जिन मलकिन, यसका जान लिया तू बेटवा पैदा ही नाई किहे रहिउ। अरे अम्मा, तू रोवत काहे हयू? हम हई न तोहार बेटवा। हाँ दामाद जी, अब तो सारी जर जमीन प्रॉपर्टी तोहरे नाव लिखिन देहे हई और बेटवो का अपने मार के खदियर देहे हई। अब दामाद जी, जवन कुछ हया तू ही हया हमार। अम्मा बाबूजी, आप दोनों जने बिल्कुल भी टेंशन न लिए। हमरे दोनों जने इतनी सेवा करब तोहरे सबका, इतनी सेवा करब कि कभो कौनो चीज की तोहरे सबका कमी महसूस ही न होए। रोना गाना बंद करो माई, हले ले लड्डू खा, खुशी के मौका पर रोवती हैं। चाचा हो, ए चाचा, ई जवन गन्नवा तोहार गरहा के रसरवा पे, ओकर पैसवा हना, लिया धई लिया। हाँ, हाँ भैया, लावा फिर। अरे ससुर जी, हे लावा हमई दिया, तू का करबा पैसा? अरे दामाद जी, ई गन्नवा जवन देहे रहन के रसरवा पे, ओकर पैसा हुए, तो उहे लाइके दिहिन, हम जात रहन धरे। अच्छा हे भैया, पैसा दइ दिया, अब तू जा, हमरे सब समझ लिया। ठीक बा भैया, समझ लिया। अच्छा तो चाचा, चलत हई हम। हाँ भैया, जा। देखा बुढ़ऊ, जवन खाए के पाई जा तवन खाई लिया, और जवन पहिरे के पाई जा तवन पहिर लिया। ओसे ज्यादा फालतू दिमाग ना लगावा। तुहका ज्यादा टेंशन लिए के जरूरत ही नाई ना। पैसा कौड़ी धई के तू काव करबा? अरे दामाद जी, लाइके दिहिन ही तो हम कहन अपन ले चली धई दी। कौनो जरूरत ही नाई ना, बस तू दुई कवर खाए से और पहिरे से मतलब रखा, बाकी हम देखब सब। ठीक बा दामाद जी, अब जैसे हम धरी वैसे तू धरा, कौनो दिक्कत ही नाई ना हमका। हाँ, तो दिक्कत होयू के नाई चाही। अब सब कुछ हम संभारत हई तो तुमका फालतू पैसा कौड़ी धरा कौन जरूरत बा? हाँ, हाँ, दामाद जी सही कहा। अच्छा, ले जा दामाद जी, अच्छे से धई दिया पैसा, जा। का जनी काहे हमार जियरा ही नाई लागत बा कहूँ, जैसे लागत बा कि कहूँ बहुत भारी अनर्थ हुए वाला बा। जाई तिनची टहरि आई गौवा वौवा मा, केहू से बोल बतिया आई, तिनची जीवान होई जाए। अरे दामाद जी, दामाद जी, कहाँ हमका लइके जात हा घिर्रावत? अरे आवा ना बुढ़ऊ, आवा, अब्बे पता ही चल जाए कहाँ लइके चलत हई। अरे दामाद जी, कहाँ लइके चलत हा, कुछ तो बतउबा। अरे खाए खाए तोहरे ज्यादा मोटाई भई के बा बुढ़ऊ। हाँ, खाई लेबा और गाँव भर में चलबा, पदरौका मारबा, पंचायत करबा, बैठ बैठ बतलाबा सबसे। आवा तिनची तोहर मोटइया झरे। हे बुढ़ऊ, दिन भर बैठे ही रहत है, कुछ शर्म लिहाज लागत है कि नाय? आय? तू बैठे बैठे दोनों परानी खात है फोकट में, कम से कम कुछ तो हाथ गोड़ हिलाए लिया करा। अरे दामाद जी, ई कुल का कहत हा? आखिर यही बुढ़ापी बेरा किताए त तुहका हमरे सब आपन जर जमीन लिखेन तोहरे नाव। जब बुढ़ाई नाई हमरे सबका करे के रहा, त का करे तोहरे सबके नाव हमरे सब जर जमीन लिखेन है? अरे जर जमीन लिखी दे, यहाँ का जर जमीन लेके तोहार चाटी? जरे जमीन बिना मेहनत के पैदावारी होई जात है। जबान ना चलावा, चुप मार के कुदार उठावा फरुआ और पूरा खेत गोड़ गाड़ के साफ कर दिया। और हाँ, आज साफ होई जाए के चाही, काहे से बिहान हम पियाज बैठुआउब। अरे दामाद जी, अब हमार उमर नाई रही ग बा फरुआ कुदार भांजे वाली, अब हमसे ई कुल ना होई पाए दामाद जी। खाए तो खाए लिया थे चर चर रोटी, एक एक थरिया भात, और करे के ताई कहा तहा ना होई पाए। सीधे में जुट जा बुढ़ऊ, पूरा खेत साफ होई जाए के चाही, ना फिर जाने रहा। अब हम जात हई, जबले पूरा खेत गोड़ी न दिहा, तबले घरे आए न लौट के। अरे जा दामाद जी, ये नाई सोचे रहन कि तू हमरे बुढ़ाई दाई हमार ई दशा करबा। बतावा ले, बुढ़ापी बेरा सुख करे के ताई हमरे सबन के नाव अपन कुल जर जमीन लिखेन, आ ये बुढ़ाई दाई हमसे खेत गोड़ुआवत हैं। अरे राम हो, लावा हाली हाली गोड़ गाड़ दी तब जाई घरे, भूख ही बहुत जोर लागी ब्याय। अब त बड़ी जोर भूख ही लागी गए। अब चलत हई घरे, कुछ खाए पियाउब, तब लौही लागे आई के फिर संझक जूनी फिर गोड़ब। बिटिया, ए बिटिया। का बा दादा, झूठे नर्री फारत हा? अरे बिटिया, खेते से आवत हई हम खेत गोड़ के, हमरे बड़ी जोर भूख ही लागी बाटे। लावा दिया कुछ खाई ली। कहो बाबू, तोहार घुमंडा मारे वाली आदत छूटी नाय। दिन भर तू घूमता ही रहत है, जब खाना रहा तब घूमत रहा है, अब खाना वाना नाय न चूकी गवा। अरे बिटिया, घूमत नाय रहन, ग रहन खेत गोड़ाई। त खेत गोड़े ग रहे त का करी, बनाए त रहन खानवा, सब खाए लीन दुई दाएं तीन दाएं। चार ठो लड़िका यहाँ वहीं के का हम रोकी। अरे बिटिया, ठीक है बा, लड़िका बच्चा खात है, ओके कौनो बात नाई ना। तो कुछ बनाई दिया बिटिया, दुई ठो सब रोटी और सब्जी तीन चीज बनाई दिया जा, हम खाई लिया भाई। कहो बाबूजी, हम मनई होई कि नौकर होई गए है? दिन भर खाली हम खाना बनावती रही। अब ये जोन बाबू हम खाना वाना ना बनाउब, उहे संझक बनाउब तो खाया। अब का करबे करबा ज्यादा खाए के, बुढ़ाई बेरी ज्यादा नाय खाए जात, नाय पचत नाय। अरे बिटिया, तू ऐसे कहती है, जब आपन कुल प्रॉपर्टिया तोहरे नाव नाय लिखे रहन, तब तो कहत रहू दादा, हम तोहार बहुत सेवा करब, बहुत देखभाल करब। आज तू हमका दू रोटी बनाए के खवाए नाय सकती है यू। तोहार इहे सहूर हमका नीक नाय लागत बाबू। बतावा ले, एक जून तू नाय खाए पाया तो गौवा गोहार कई दिया बा। एकरे माने तू अब्बे जाबा गाँव भर में बटनी बटबा कि हमार बिटिया बा हमका खाइन नाय दियत बा, हमार दमदा हमका खाइन का नाय दियत बा। ए बहिनी, जब ना दियबू त कहबे करब, नाय जब भुखिया लागे त केहू खिया मांग के खाई जाब, तब तो पूछबे करे ना कि अपने घर काहे नाय खात हया। सुना बाबू, चाहे तू पूरे गौवा भर में बांटा, चाहे पूरे देशवा भरे में, जाना कि नाय? अब इतना जून हम खाना वाना बनाउब ना। अब्बे संझा के बने तब लागे खाया। एक जून ना खाबा त कौनो मरी ना जाबा, बैठा रहा। जा बिटिया, अब कुल धन तोहरे नाव कई दिहन, तब तू ऐसे कहबू? अबहीं एको साल ही नाय बीता, तू सब रंग देखावै लाग्या। 10-20 रुपया धरे है जेबिया मा, लावा जाई कौनो होटले सटले समोसा वमोसा खाई ली, भूख ही बहुत कस के लागी बा। अरे, ओकर दादा खाए वाए के चला गए का? हाँ, वह जाता है, हमारी जान खाए वाए ली। लावा, अब हमहू खाए ली दुई कवर। बिटिया, ए बिटिया। का वा माई, एक जने गए नाई कि तब से तुहू आए के चिल्लाई लागी, गोहार लगावती है। हिया बिटिया, अब दादा तोहार खाए वाए गए, लावा हमहू दे दिया खाए ली दुई कवर। का दी रे माई, खानवइ नाई ना, खानवइ नाई ना। अरे बहिनी, अबहीं त हम अक्को नाई खाए नाई है। इहे त गलती करत हियो, काहे नाई खातियो? जब बन जाए त खाई नाई पावतियो। अब लड़के आए थे, आवा थे पढ़ पढ़ दोहरौनी तोहरौनी खाई दिया थे, के के हाथ पकड़े हम जाई? अरे बिटिया, अब हमका जानती नहीं हो कि शुरुए से जबले तोहार दादा नाई खाते तबले हम नाई खाइत, त कैसे खाई ली? हाँ, त नाई खाए रहे तो फिर बैठा, अब संझक बने त पौबू। त बहिनी खानवा नाई रहा, तोहार दादा काव खाइन ही? काव खइहैं काव? जब रहबे नाई कीन त काव खइहैं? वैसे गए। अरे बहिनी, तोहार दादा 7-8 बजे खवैया और 12-1 बजत ही बाटे। आए रहे तब 12-1 बजे खानवा नाई दिहियो। देखा माई, झूठे रुआवा गावा ना, जानू कि नाई। चार मनई देखावा ना कि हमार बिटिया हमरे सबका सतावत बिया। चुकी गा त चुकी गा, काव करी? अरे बहिनी, चूल्हा त बारे के नाई ना कि चूल्हा बारे के बा। झटपट तीन चीज सब्जी और रोटी बनाई नाई दिया तू। हमहू खाई ली, तोहार दादा खाई लिए। खाली हमका इहे एक टहल नाई ना माई कि झट से गैस बार दी, सब्जी बनाई दी और रोटी बनाई दी। दुनिया भर का टहल कुल हमरे जिम्मे बा। घर, गोरू, बछरू, खेती बारी सब हमइन का देखा के रहत, काव काव हम करी। जैसे अबले घूमत रही गौवा भर में, वैसे थोड़ी देर और संतोष के बैठी रहा, बस संझा होई जाए, खाना बनाउब तो खाई। अब हम जात है, गोहार ना लगाई। हे भगवान, हे भगवती माई, कवन दिन देखाई हमका? ये नहीं के नावे आपन घर दुआर सारी प्रॉपर्टी लिख दिहन। अब ये दुई कवर रोटी हमरे सबका बनाए के नाई खवावती है। बड़की बिटिया से दुश्मनी मोल लिहन, बेटवा के घर से भगाई दिहन। अब हमरे सबका बुढ़ौती कैसे पार होए? भूख बड़ी जोर लागी बा बहिनी, सबेरे से कुछ नाई खाए हई। जाई देखी टोला पड़ोस में केहू खिया मांग के खाई लिया का दुई रोटी। हे भगवान, ई का करे हमरे ऊपर मुसीबत पे मुसीबत डारत चला जाता है भगवान। मलकिन, हे मलकिन। का बा? काहे के रोवत हया? अरे मलकिन, अरे मलकिन, बहुत भारी मुसीबत ही आइ गए हमरे मूड़े पे। काहे, का भवा? पेटवा पिरात रहा, दवाइया लिहा कि नाई लिहा? का बताइन डॉक्टर? अरे मलकिन, डॉक्टर कहत है तोहरे पेटे में पथरी बा, ऑपरेशन करवावे के परे। आही रे मोरी मैया, ऑपरेशन? हाँ, ऑपरेशन करावे के कहे है मलकिन। बिटिया, ए बिटिया, ए दामाद जी। का वा माई, कभो शांति से बैठी जावा कर, हरदम बिटिया बिटिया, दामाद जी दामाद जी चिल्लाती रहत ही। अरे हे बहिनी, हमरे खोपड़ी पहाड़ टूट परा बा, और तू कहती है चुप रही। अरे का होइगा सासू जी, कौन पहाड़ टूट परा, कौन मुसीबत ही आइगा? अरे दामाद जी, तोरे ससुर जी के पथरी होई गे बा, इनका ऑपरेशन करवाई लिया, ऑपरेशनवा कराए के ठीक कराई लिया भैया। का भा बा दादा का? अरे बिटिया, पेटे में हमरे बहुत पिरात रहा, तो गयन डॉक्टर खिया चेक करायन। डॉक्टर कहिन तोहरे पथरी बा और बड़ी बड़ी होई गई बा, बिना ऑपरेशन किहे ना निकरे। बिटिया हमार जियरा बचाए लिया, ऑपरेशनवा कराए दिया हमार। हाँ बहिनी, अपने दादा के जियरा बचाए लिया बहिनी। कहो, केतना रुपया लागे ऑपरेशन में? अरे मलकिन, बड़ी बड़ी पथरी भई बा, 2-2.5 लाख रुपया से कम थोड़ो लागी। 2-2.5 लाख? अरे मोरी मैया रे, कुल गन्ना के पैसा जान लिया वही दवाइया में खतम होइ जाए। अरे मलकिन, अब बुढ़ाई गवा यहाँ, कहाँ कई दिन जीबे करिहैं? का होए ऑपरेशन कराई के? का हुआँ अमर होई आया है? तब का होए? अरे का होए का? हम तो कहत ही चला मार के खदियर दिया जाए और आराम से दोनों जने शांति से रहा जाए। ये बुढ़िया बुढ़वा हरदम नरक किहे रहत है अपने सबके जीव का, कि हमसे ज्यादा तुहका तोहर माई दादा प्यारा है। बतावा का चाहती हयू? हे देखा, तोहरन खुशी में हमारो खुशी बा, जवन कुछ तू करबा हमें मंजूर बा। तब फिर चला, हमें अपने माई दादा के भगावे में हमार मदद करा, खदियर दिया जाए इनके दोनों जनी का। ऐसा बा सासू जी कि पैसा तो हमरे लगे नाई ना कि हम ससुर जी का ऑपरेशन करवाई। अरे भैया, गन्नवा के पैसवा कुल खाता में जमा करे रहन 6-7 लाख, वही मा का निकाल लिया। कवन खाता? खाता हमार हुए कि तोहार हुए? अरे मोर बच्चा, जियरा बचाए लिया अपने बाबा के। चुप रहा तू बूढ़ा, का करिहैं बुढ़ऊ जी के? इतना दिन ले जिए हैं, कम जिए हैं, अब रहाई दिए जिए का, अब चाहे घाटे पे। अरे दामाद जी, ई का कहत है? सही कहत है बूढ़ा, ऑपरेशन फपरेशन कुछ करावे के नाई ना, अब जाए दिया बुढ़ऊ का। और सासू जी, सौ में सीधी बात बा, अब दोनों जने अपन बोरिया बिस्तरा बांधा और निकल लिया हमरे घर से। तोहरे घर से? अरे दामाद जी, ई घर दुआर हमार हुए, तोहार ना हुए। हे बूढ़ा, जब रहा तब रहा, अब ई कुल हमरे नाव होइ गबा, तोहार दोनों जने कुछ नाई नहीं है। कल्ले में हियाँ से निकरा, नाई हमका भगावे के परी। अरे बुढ़ऊ, ई का हम सुनत हई? तू ही पहिले छरछरानी हो बूढ़ा, तू ही कुल कराए है, अब चला भोगा। जात है दोनों जने कि धक्का मार के भगाई? अपने माई दादा पे तुहक नाई तरस आवत बा बिटिया? का तरस आवे, का तरस आवे? इतना दिन से तो बनावत खवावत हई, केतना करी हम, हैं? का हमहीं के नाई पैदा किहे है? अपने बड़की बिटिया के तो पैदा किहे है, जा कह दिया वनहु कुछ सेवा पाती करे। अरे बिटिया, जगह जमीन प्रॉपर्टी कुल तू लइ लिहो, और सेवा करावे जाई बड़की बिटिया खिया? ना बिटिया खिया जाबो तो जा जहन्नुम में चली जा, मरी जा, बिलाई जा, कुछ भी कइ लिया, लेकिन हमरे घरे रहे के जरूरत नहीं। अरे बिटिया, कौने मुँहे तू कहि दिहू? ई घर हमार हुए बिटिया, तोहार नाय। दादा, जब तोहार घर रहा तब रहा, अब सब हमरे सबके नाव बा। अब तोहरे सबका हियाँ कौनो जरूरत ही नाय ना, जहाँ मन कहे तहाँ जा। रुका, ये सब ऐसे ना जइहैं, ढकेल के भगावे के परी। चला भागा हियाँ से, चला, चलता बना। बुढ़िया बुढ़वा गए, अब अपने दोनों जने खूब ऐश से रहा जाए। हाँ। अरे बुढ़ऊ, अपने गोड़वा पर कुल्हड़िया हम अपनइ मारि लिहउ। अरे बूढ़ा, तोहरे गलतिया नाई ना, हमरो गलतिया बा। ये नाई जानत रहन हम कि हमार छोटकी बिटिया बा, यो छोटका दमदा एतना धोखेबाज निकरि जइहैं। बतावा, बुढ़ाई बेरा घर से बहिरे खदियर दीन, अब हमरे दूनो परानी कहाँ जाई? अरे भगवान, ई कवन दिन देखाया प्रभुनाथ। हे बूढ़ा, अब एक्कै उपाय बा, चला कहूँ मंदिर के लगे बैठा जाए और कटोरा लइके भीख ऊख मांग के आपन गुजर बसर करा जाए। हाँ बुढ़ऊ, सही कहा, अब एकरे अलावा कौनो दूसर चारा नाई ना। अरे बुढ़ऊ, ई केकइ गाड़ी आइके खड़ी होइ गई? माई, हे माई। अरे हमार लाल हो। प्रणाम बाबूजी, प्रणाम माई। अम्मा और बाबूजी, आप दोनों जने के बात हम सुन लिहन, लेकिन अब आपका बेटवा आइ गवा, अब आप सबका भीख मांगे कौनो जरूरत ही नाई ना। भगवान की कृपा से और अपने बड़की दीदी के आशीर्वाद से आज हम वही काबिल हई पिताजी कि हम अब तोहरे दोनों जने का पालन पोषण अच्छे से कर सकी थी। हे बिटिया, काहे नाई तू कुछ बोलती हयू? हे बिटिया, हम बोले लायक करमवै नाई किहे हई त का बोलबू? लेकिन ई बतावा बिटिया, हमार बेटउआ त एकदम दारू में बुच्च रहत रहा, एकदम नशेड़ी होई गा रहा, बर्बाद होई गा रहा दारू के पीछे, त कैसे ई सुधरी गवा? जनती नाई माई, इंसान जब कौनो चीज ठान लियत है मन से, तो उ जरूर पूरा कई लियत है। जौने दिन माई तू पूरी प्रॉपर्टी छोटकी बहिनिया के नाव लिखी हू, वही दिन हम कसम खाई लिहन है कि अपने भाई का हम सही करब, चाहे जैसे एका ठीक कराउब। हमहिन एनका लइके गएन, एक महीना अस्पताल में भर्ती किहे रहेन और नशा पाती से एकदम दूर रखे रहेन, एनका अच्छे से इलाज कराएन, ओकरे बाद एनका अपने घरे लइके गएन और एनका अच्छा सा काम धंधा देवाएन, बढ़िया आज ऐसे ही काम करत है, घर दुआर बनवाए लिहिन, गाड़ी घोड़ा खरीद लिहिन, कुल चीज में संपन्न होई गए। ए बेटवा, माफी मांगे लायक करम तो नाई किहे हई, लेकिन अपने अभागे माई बाप का माफ कई दिहा। अम्मा और बाबूजी, आप दोनों जने कौनो गलती नाई ना। अगर हमहिन नशा पाती ना करत होइत, अच्छा होइत, तो काहे का आप सब इतना गलत कदम उठौबे करते? तो भैया बहिनी लोग, हम तो यह आप सबसे कहब कि नशा सबसे बड़ा अभिशाप हुए। अगर जेकरे भी अंदर नशा है, ओकर जिंदगी तबाह होए से केहू बचाए ना सकत। सबही भैया बहिनी लोगन से हम यह कहब कि नशा इंसान का बर्बादी हुए, तो जहाँ तक होइ सके एसे ज्यादा से ज्यादा दूरी बनाए के रखे, ताकि हमरी खान आप सबके जिंदगी बर्बाद ना हुए। हाँ, अब वीडियो कैसी लाग, कमेंट में लिख के जरूर बतावत जाए।